प्रधान। क्या बात करता है? हाँ भैया। एक काम कर, रिश्तेदारी भाई, चार पाँच दिन दिखाई दिन, ठीक बा? हे, अगर प्रधान का पूछे बताओ जी। ठीक है, ठीक है भैया। ए, हाँ। तोर भैया कहाँ गा? हम ना जानित कहाँ बाटेन, जा हेरता ना। ए। हाँ प्रधान जी। ई बताओ, सुनील कहाँ गए? वो तो बम्बई चला गए। बताओ, उनका ऐस करे के चाही? हमरे नाम पे पूरा गांव से 500-500 रुपया ले लेन बाटे। अब बतावा, कहे बाटेन गांव वाले के नलका देब, कॉलोनी देबे, हमार पूरा माहौल खराब कर देत बाटेन। हम प्रधानी जीतेब? सही कहा था प्रधान जी, तो गलत बात है। और ते और, हमरे बिटिया के पटा लेन बाटेन, अब पूरा गांव में लगता हरतन, हमारे इज्जत माटी मिला देते हैं। नदीगाड़ू घर में लुकाइ के बैठा है, हमार बेइज्जती चारों कति करावत है। प्रधनवा आज तक हमका कबो कुछ बोले ना, तोहरे वजह से आज इतना कुछ बोले बाटे। ओकरे बिटिया पटाउआ, ओकरे पटाउआ, नदीगाड़ू।